गड़िया में बैठी है, कितना बढ़िया लागत है हो। ऊंचे खाले, ऊंचे खाले उछड़त गड़िया। अरे ललका जीजी, जब हाईवे रहत है ना, हाईवे सनसन सनसन भागत है तो और बढ़िया लगत है। ऐसा लगे जैसे हवाई जहाज में बैठी है। चला आज वो मजा ले लिया जाए हाईवे पे। हाँ ललका जीजी, सही ही कहत हो, जब निकली ही हम सब घरे से तो घूम लिया जाए, खूब बढ़िया से खाई पी लिया जाए, तब घरे आवे के। लेकिन ललका जीजी, हम सब घरे से तैयार वैयार होई के गाड़ी लेके निकल गए कि भनकउ नाई लगा। अरे चटकीला बहिनी, ई ललका के दिमाग है, ललका के। हाँ, अबे तू नाई जानते हमके। आई कहो ललका जीजी, दखिनाही जानत ही नाई, तू बजारे जात हो। आई चुप रह तू बहिनी, दखिनाही बतावे के मतलब ओके अपने साथे लियाई के चला। हैं, अब गाड़ी में जगह बटबे नहीं किया, हम बैठित के उनके बैठाइत, यही के मारी हम नाई बताए। आई कहो ललका जीजी, मोटका जीजी ना रहन का घरे? अरे चटकीला, हम कहे ना, ललका के दिमागे तू ना पइबू। मोटकना गई हन घास काटे और हम अपन पेट एक बहाना कह दिया कि हमार पेट पिरात बाटे, त दखिनाही चली गई घास काटे। अब बचे हम घरे, त हम सज धज के तोहरे साथे चलत है गोलगप्पा खाए बजारे ब्यूटी पार्लर। माने पड़े ललका जीजी, तोहार दिमाग गजब के हउए। अरे चटकीला बहिनी, ई का देखत हउ? ई त थोड़ा मोड़ा टेलर हउए। ऐ का भो चटकीला, काहे गड़िया रोक दू? अरे रे मोरे मैया रे मैया, दादा हो दादा, अब का होए? कहाँ का होए हो? इतना बढ़िया गाड़ी चलत रहा, त रोक दिहिन है का जानी काहे के। अरे ललका जीजी, ऐ हे देखा अगवा, अगवा देखा, मोटका जीजी। अरे का मजाक करत हो चटकीला, मोटकना त गई हैं घास काटे, यस कहाँ आई जाई? अरे ललका जीजी, पहले देखा त तू अगवा। अहि रे मोरे मैया, अब ना, अब बना। अरे मोटका जीजी, कैसन ई हंसिया हंसिया लेके खड़ी बाटू हो? हमार छोड़ा, पहिले तू सब ई बतावा, सज संवर के कहाँ निकल दिहू? हीरो होंडा उठाई के नैन मटक्का करे हैं? पहिले ई हमके जवाब दे। अब ऊ का हम ना, बड़की जीजी जात रहे, बजारे जात है, थोड़ा सा काम रहा। का कहू? बजारे? अच्छा, तो तू बजारे जात हो, तोहार काम रहा, तब ललकी के थविन जाता है? वो पिछवा कैसन सज संवर के बैठी बा है? कहाँ जात है दोनों मिली? बताओ, सही से बताओ। अरे ललका जीजी, चटकीला जीजी, कहाँ जात जात हो दोनों जनी? अरे मोरे मैया, दखिनहियो टपक पड़ी। अब का होए? अब त हमें मोटकी घरे में से निकाल दे। रे बाप रे बाप, हे भगवान हमके बचाइला। ऐ कहो ललका जीजी, बड़ा सिल्क साड़ी ओड़ी पहिने हऊ, बढ़िया से खूब चैन वैन पहिन के सज संवर के कहाँ जात हऊ? अबे कहे है चला घसिया कटवाई ले, त कहू हमार पेट पिरात, माई बप्पा, माई बप्पा लगाए रहू। और तब से सज संवर के चटकीला जीजी के साथे कहाँ जात हऊ? ऐ का कहे रे दखिनाही, फिर से कहू त? ई भतार काटी पेटे के नाटक करे रही, हैं? और हम यहाँ जोहत है कि आवे अब इन्हन आवे, अब आवे, हैं? देखत देखत आँखी बरौनी झरि गवा। ओसे में बतावा, हम अकेले मरी मरी घास कोयर काटत हई, और घुट्ट मारे खोए त सबके चाहे एक एक लोटा, और करे बिना खाली मोटकना करी। और यह देखा, सज संवर के जात हिन विश्व सुंदरी बन के, नैन मटक्का करे, हैं? ऐ का कहू बड़की जीजी, नैन मटक्का करे, घूमे। हाँ, समझ गए, समझ गए। तबै ललका जीजी का जनी केसे फोनवा बतियात रहीन। कहिन, "हाँ, आऊ, मिले, यहीं आऊ, वही जगह आऊ।" हाँ, हाँ, खूब करे रहीन। हम समझे नहीं पाए। नाहीं बड़की जीजी, उ ना, हमरे भौजी फोन रहा। आई हिन बम्बई से ना, तो उन्हीं कहत रहीन कि बिट्टी एक दिन आऊ तू घरवा तो मिल लेत। अच्छा, माने तू मोटकी के चरहू है? हैं? बतावा, मोटकी के शरीरिया से खाली भारी बा है, दिमगवा से नाहीं भारी बाटे। जेके मोटकनी न चरावे, ओके तू चरावत हो। भतार काटऊ नहीं तो बुलबुली टेई के रंगाई के चल दू नैन मटंगा करे, और चुतिया बनावत हो भौजाई फोन रहा। अतनी बेवकूफ है हम का, तोरे झांसा में आई जाबे। नाही बड़की जीजी, वैसे ना बजारे जात रही, ब्यूटी पार्लर। चुप, चुप चटकिलिया, बोले भर मत तै, तोरे वजह से बिगड़ी जाता है। बदमाश कहीं की, एक त अपने बही पार भई बा है, हमरो घरे बिटिया बहिनी के बही पार बनाई देता है, हरामखोर। की स्कूटी ले ले बा, दिन रात फुर, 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 यहाँ गली, वहाँ गली, बेवड़त रहत है। भतार काटो लोगी नहीं रे, मारत जात हूँ, नाक कटवाई धई देत हूँ। एखे ननद बाटे हर जाइए वा, मारे बाद नेकुरा चना चबवाई देबा, लवंडा बेराए बाटे बही पार भई बा, एक मिली ई यहाँ बुलबुली टेके जात आटे। ये खटत खटत हमार गाँव एकदम खटाई होई गवा, और सबके खाए भरे चार दैया चाहे, तो कहाँ से आए? करत जाबू तब ना कि हमरे जंगरे पौर के चापत जाबू। हिस्सा बटावे के होई तो सब जनी बटाबू, तब ना कहबू कि मोटकी के देई देई, हैं? मारत गई है एकदम निकुरक चना चबवाई देत गई हो। लाज हया शरम कुल धोई पी नावत गई हो। अरे नाय मनई लजात हो, कम से कम देवता के लजा। हे बड़की जीजी, खाई अपने मर्दे कमाई त लजाई काहे? ए का कह रे? ए का कह रे भतार काटी, फिर से बोलता? मर्दे कमाई खाई काहे लजाई क्यों के? का करे लजाबू? हैं? का करे कपड़ा ओढ़ना पहनी, वैसे नंगे टहरा? बेशरम मेहरारू कहीं की। मनसेधू बेचारा गवा है परदेस कमाई, कि दू पैसा कमाई, हमार परिवार सुखे से नहाई खाई। और ये मेहर देखा, रंगाई के जाता है बेलौरा बीने, लवंडा पटाए बा है। 12 घंटा खटत खटत बेचारे के मुड़े पसीना गाड़ी चढ़ जात है, और इनके देखा फैशन करे जात हैं, ब्यूटी ट्यूटी पार्लर जात हैं। माई नहीं ते। कहि देत है जल्दी उतर, उतर गाड़ी पर से उतर, नहीं यार फोड़ फाड़ी नाउ, काटी नाउ टायर से, उतर जो जल्दी से। अरे नहीं, नहीं मोटका जीजी, हमार गड़िया मत फोड़ा, टायरवा मत काटा, बड़ा महंगा आवत है। महंगा आवे चाहे जवन आवे, बैठावे से पहले नहीं सोचे रहो का अंजाम होई, हैं? चल जल्दी उतर, जल्दी उतर। मनमानी भई है इन्हें। तोहे घरे में से ना निकलवाउब ना, तब तक हमरे करेजा ठंडक न मिले। ए नहीं कहो, इनकर ऐसन चरित्र होई गवा कि पूछा जिन। अरे बड़की जीजी, मेहरारू के चरित्र त दइयो नहीं जानिन, तू का जानबू ददई? दइयो नहीं जानतन त का भा, लेकिन हम जानी तोहार सब चरित्र कैसन बाटे, खूब अच्छी तरह समझे तोह सबे के। एक तरह से बढ़िया ही बाटे, बड़की जीजी जवन करत हईन। कहे चला घसिया कटवाई दे, त नौटंकी करे रहीन कि पेट पिराता है, पिराता हो, पिराता है। भतार काटो रंगाए के जात हईन लवंडा बेरावे। हमहू के लिया चली होतिन, हमहू एक आध दुई गोलगप्पा खाई ले, कौन बेजाय रहा? नहीं, अकेले जाई चाटे पोछे नहीं तो जाए, जाए मजा आए अब।